बड़की दीदी का करे, जौन अबकै बिटिहनी है, इनका कुछ सहूर बतावत, इनका बहुत बेकार लागे, बहुत बेकार लागे। हाँ बहिनी दीदी, देखत है, हमरे नंदी के शादी भय, और जब जब विदाई करा जात है, तब तब वरहन, रोज वरहन आए, जई दिन रहिहैं ससुरे मा तई दिन वरहन आए। तोहरी बिटिया यही नाय कई पावती, तोहरी बिटिया यही खाना नाय बनाए पावती, वही खाना नाय बनाए पावत, पकौड़ी नाय बनाए पावत, सहिना नाय बनाए पावती बहिनी, कहीं खाना नाय ढंग कई बनाए पावत। हाँ बहिनी दीदी, कहाँ ही काहे ना? अच्छा, अब ये नैहरे में कहियो बहिनी केहन ना आया है, और कहीं न पाई है, उहो वैसे बिना कदर के बनाई देइहैं तो कहाँ नीक बने, तो कहबई करिहैं ससुरारी के मनई। हाँ, नहीं तो। हाँ, तो बहिनी दीदी सब चीज जुहाई देहे हैं, चूल्हा जलाई देहे हैं। आज चलत हई हम यनही अपने नंदी का बोलाउब, आज हम सहिना यनही से बनवाउब। हाँ, नहीं तो बहिनी मारे यहाँ हमरे सबका एकदम जीव पाका कई देहे हैं। शादी बियाह कई दिया गवा कि जाए अपने घरे रहें, हंसी खुशी से रहें अपने ससुरारी में। और लेकिन इनके करतूत ही नाहीं ना बहिनी, तो काव रही पइहैं? और जब कुछ करबे न करिहैं, तो ससुरारी के मनई कहाँ खुश रहिहैं, नाराज रहबे करिहैं। हाँ, नहीं तो बहिनी, चलत हई आज यनही से हम बनवाउब। ए बिट्टी, बिट्टी। का भौजी, हमका गोहरावती है? हाँ, हाँ, आवा, तुहिन का गोहरावती है। देखत यहाँ बहिनी दीदी, मारे यहाँ हमरे सबका एकदम वरहने परहना पाई थी, हमरे सबका दिमाग खराब कई देहे हैं। हाँ, नहीं तो बहिनी, ये नाहीं करे रही हुआ, इनका कराई नहीं करा। अब बहिनी ऐसे करबे करा थी, का करे ससुररिया वाले हैं, नहीं तो ऐ कनी हाथ भी आटे मुँह से निकरे, दिया सफाई पसरे। अरे मोरी माई रे माई, अबहीं हमार भौजी सहिना माई नाय बनाए हैं, आ हमका बलावती हैं। हम तो कही हमार भौजी बनाई ली सहिना मा, लावा चली दुई फांकी खाई, पानी पी खाई के। ए, हमारी भौजी बनाए नाय ने अबहीं। ए बिट्टी, अरे एतरा दिन से तो हम तुहे बना बना खियावती हैं। अब बहिनी, अब तोहार शादी बियाह होइ गवा, अपने ससुरे जाए लागिउ। आ तोहरे ससुरे से वरहने परहना आवत है कि ये दलिये नाय नीक के बनावतिन, ये भतवा नाय नीक के बनावतिन, ये रोटी नाय नीक के बनाए पावतिन, आ ये सब्जी नाय नीक के बनावतिन। तो जानी बिट्टी, अब ऐसा काम ना चले, हमरे सबके वरहन सुनत सुनत जीव पाका होइ गवा बा। तो जानी बिट्टी, तो यही कुल सामान जुहाई देहे हैं। और यही हम बैठे बैठे बताउब, और चला तू सहिना लपियटा और सहिना बनावा, नीक बेकार। हाँ, नहीं तो वहाँ ससुरे में वैसे चार बात पावती रहत, जब हियाँ केहे ना रहबू तो चार बात पाबू ना, तो कहबू, "हे भौजी, हियाँ सब बोला थी हम कहे, ये कहा थी ऐसा करा, वही कहा थी वैसा करा।" अरे जब हियाँ केहे रहबू तो हुआँ वैसे कह के बहाई देबू, जब यहीं करबे ना करती बहिनी, तो तुम्हें सब बोले है, ये छोटा बड़ा सब बोली हैं। अरे, अम्मा के लगे हरदम फोन आवत है कि हे मुँह फुलाए बाहरी बैठी रहत हिन, केहू खाना नाय देतिन, सही से खाना नाय बनावतिन, केहू से बोलतिन नाय, और जैसे बोलिहैं वैसे झगड़ा कइ लेइहैं। त ई बहिनी तोहार कौनो सहूर नाय आ। हाँ, त नीक सहूर सीखा बहिनी, तब ससुरारी में गुजारा हुए। हाँ, नाहीं त वैसे नाय मुँह देख के नाय गुजारा हुआ त ना ससुरारी में। हाँ, नैहरे में बा, महतारी नाय बोलतिन, कहतिन हमारे बहिनी जइहैं अपने ससुरे में करइन का परे, वही के मारा। लेकिन महतारी ई नाय कहतिन कि हमार बिटिया कुछ सीखबे न करे। हाँ बहिनी, चला फटाफट बनावा, और हम बतावा करी, तू बनावा, चला लपेटा, काटा और एका तला वाला। अच्छा फिर लाओ भौजी, हमहीं बनाई, तै बताओ हम बनाई। नैहर मा सीखा सहूर चिरई, तोहई बालम लई जइहैं जरूर चिरई। हाँ, नैहर मा सीखा सहूर चिरई, तोहई बालम लई जइहैं जरूर चिरई, तोहई बालम लई जइहैं जरूर चिरई। हे देख भौजी, ऐसे करे है, कैसे बनाई हमका बताओ भौजी। हरिया हमारी हरिया मुँह कह के बैठू, बताओ हमका। हाँ, हाँ बहिनी, दलिया लगाई लिहू पतावा मा। हाँ, अब ओकरे ऊपर से फिर पाता बिछाई दिया। अब ओकरे बाद बिट्टी ना, अब पतावा बिछाई के ओकरे ऊपर से फिर दलिया खूब कई ऐसे लगाई दिया चारी वरिया। आ तब के बिट्टी फिर ओकरे ऊपर पाता धरा। अच्छा, तो भौजी ऐसे सहिना बनावा जात है। तब तो भौजी हम तो सीख लिया ना, हम तो सीख लिया ना भौजी, हमका तीनी दाई बताए ना, हम सीख लिया ना। हाँ, हाँ, नैहर मा सीखा सहूर चिरई, तोहई बालम लई जइहैं जरूर चिरई। हाँ, हाँ, नैहर मा सीखा सहूर चिरई, तोहई बालम लई जइहैं जरूर चिरई। देख भौजी, दलिया लगाए के पतवा धरे, और पतवा धइ के फिर दलिया लगाए। करे भौजी, फिर पतवा धरिए करे ऊपरा से। हाँ बिट्टी, अब दाली लगाए यहाँ फिर पाता धरा, तो के फिर दाल लगावा, तो के फिर पाता धरा, तो के फिर दाल लगावा, तो के फिर पाता धरा। हाँ, तो बिट्टी तब जाना तैयार होइ जाए, तब का खूब कस के लपेटा, खूब कस के लपेटबू तब्बे बढ़िया बने, नहीं तो ऐसे कटबू ना तो ऐसे बिथराई जाए। हाँ बहिनी, खूब कस के जब लपेटबू तब बढ़िया हंसिया से कटबू, फाँकी फाँकी बढ़िया सफाई सफा कटे। आ जब भील भीलहा लपेटे रहबू बिट्टी, तब बताओ कुल वैसे बिथराई जाए, तो ऐसे बहुत बेकार लागे देखे में, बहुत बेकार लागत। कौनो कौनो मेहरारू वैसे बनावत बिट्टी, ये कदम देखे में बहुत बेकार लागत, ओका खाई कैसे? हमार तो मने भिनकि जात है बच्ची। का रे भौजी, तब तो हम तो एक पास होइ गए सहिना मा। सहिना थे अब हम, जब हमार बूढ़ा कहिहैं तब भाई लप्पा से बनाई दिए भाई। का बनावे बा सहिना? हाँ भौजी, पाता जाए तूरी लावे, आ दाली भियाई दिए, आ तब के दाली पीसी लिए, आ दाली में नमक मिलाई दिए, मसाला मिलाई दिए, आ तब के भौजी बैठे लइके, आ ऐसे पाता पर लीपी दिए दाली, तब के फिर पाता बिछावे, तब के फिर दाली लीपे, तब के फिर पाता बिछावे, तब के फिर दाल लीपे, तब के फिर पाता बिछावे, तब के फिर दाल लीपे। हाँ भौजी, तब जान लिए तैयार होइ गवा। अब हम सीख लिया ना भौजी, अब हम सीख लिया ना बासी। आई जा हमका सहिना बनावे। अब भौजी, कौनो दूसरा आइटम बताई दे। हाँ, तो देखी बहिनी दीदी, अपने बिट्टी का हम एक्कई दिन मा सहिना बनावे के बताई दिया ना, देखा हमारा बिट्टी सीखी लिहिन। हाँ, तो का बा, बड़ी मेहनत ही ना, ना बहिनी दीदी सहिना में, हाँ, नाही तो बहुत जनी बहुत थकी जा सहिना बनाए में, हाँ, नाही तो। हाँ, तो बहिनी, दाली भियाई दिए, आ तब के झोरा लइके जाए पाता तूरी लावे, आ तब के आवे दाली पीस लिए, आ तब के बहिनी दाली मसाला और नमक मिलाई लिए, आ बहिनी चूल्हा जलाई लिए, आ बहिनी कढ़ाई चढ़ाई लिए, आ बहिनी वहाँ तेल डारी लिए, आ बहिनी का करे, वहरी तेल गरमात रहे, आ यहरी का करे, आ लइके कुली बटुअर के बैठ जाए, आ पाता बिछाई लिए, आ बहिनी ओकर ऊपर दाल लीप दिए, आ बहिनी फिर पाता बिछावे, आ बहिनी फिर ओकर ऊपर दाल लीपे, आ बहिनी फिर पाता बिछावे, फिर ओकर ऊपर दाल लीपे, आ बहिनी फिर पाता बिछावे, आ फिर ओकर ऊपर दाल लीपे। हाँ, तो बहिनी जाना सहिना तैयार होइ गवा। हाँ, तो बिट्टी के अपने हम सिखाए दे, हम सहिना बनावे के बहिनी। अब अपने बिट्टी से पूछब कवन चीज इनके ससुरारी वाले ज्यादा पसंद कराथिन, पहिले वका सिखाउब। सहिना तो सीख ली, पास होइ गई हमारा बिट्टी सहिना, अब जब कहे तब भाई झट्टा-पट्टा बनाई के धई गई हैं। हाँ भौजी, हम सहिना एकदम सीख लिहन। अब चाहे जब कहिए सहिना बनावे का, एकदम भौजी हम कहा था, एकदम हम झटापट बनाई के धई दिए भाई। हाँ, कवन में नहाती बा सहिना बनावे में। वहरी दाली भियावे, वहरी पाता लावे, वहरी पीसे, वहरी लपेटे, झट से छानी छून के वहरी धरे, खाए लबर लबर। हाँ, नहीं तो बहिनी। ए वाला का सीखे नाई रहन, तो हमें जानी पड़े कि बहुत मेहनत लागत, बहुत मेहनत लागत सहिना बनाए। आ लेकिन बहिनी दीदी, कुछ मेहनत नाई लागत। हमारा रोज सिखाई कि एक दिन में हम सीख लिया, पास होइ गया ना, नहीं तो। हाँ, तो बहिनी दीदी सिखाई काहे ना? आ इहाँ कुछ सीखे हइये नाई रहिन। अब बहिनी गइनी ससुरिया मा, आ कहूँ बूढ़ा कहाँ यही बनाई डारो दुल्हनिया, कहूँ कहाँ वही बनाई डारो दुल्हनिया, कहूँ कहाँ बहिनी दुल्हनिया फरा बनाई डार, कहूँ कहाँ दुल्हनिया पना घुअरी डार बहिनी, आ कहूँ कहाँ दुल्हनिया सहिना बनाई डार। आ ये जब कुछ सीखे नाई रहिन, का बनावे, इनका तो सुनते भर में चुरकिन सोटा होइ जाए। कुछ बनाए चुनाए हइये नाई रहिन, तो का करे बहिनी? अब वही के मारा देखत गया, अब की केतना आराम से सीख लिहिन। बिन सहूर या कै सुगनी हो, बिन सहूर या कै सुगनी, ससुर म होइहै ना गुजारा, बिन सहूर या कै सुगनी, ससुर म होइहै ना गुजारा, बिन सहूर या कै सुगनी। या भौजी बनल हो, अब हम फटाफट बना के तैयार कर गई थी। हाँ, नहीं तो अब बताओ कैसी खाइन दे, अब बताओ हम बनाइन दे भाई। हाँ, हाँ, आवा बिट्टी, अब बताई दे, हाँ। आ चूल्हा उल्हा जलाई दे, हाँ। आवा बिट्टी, तू बैठे बैठे बनावा। आ, मैं जाई बिट्टी, सरिया के लगा चली जाई, गोबर ओबर बहाए आई। हाँ, नहीं तो अब देखतिया, घाम होइ जात, वही घामे मरुआ जाए, खाना पीना बनाई के जाई थी, बहाई थी। अब आवा बिट्टी, तू बनावा बैठी के, हम जाई गोबर ओबर बहाए दे, हाँ। हमहूँ जइहे झूड़े में जाई घासी का संझा लौके। जा बिट्टी बैठी के बनावा, चूल्हा जलत बा, फटाफट बनाई लिया। अलावा बहिनी, हे भगोना उतार के धरी, आ करइहा में धई दिए सहिना उबले, थोड़ी के दिया बहिनी बफाई लिए सहिना। अब ओकरे बाद फाँकी फाँकी काट के आ तेलवा में तली डारावा। हाँ, हमार भौजी इसे बताए बे, इसे बनाऊ बे अब हम। हाँ, तो इतना लपियट के धई गया है ना, कराही में बफात बात है। अब भौजी हमारे चली गई सरिया के लगे गोबर पानी करे। आओ, चल भाई, फटाफट लपियट लिए भाई, दुइ चार ठौर आया वो। आ तब के एकदम फिर बफाई लिए भाई। आ ओकरे बाद बहिनी ना, निकाल के फाँकी फाँकी काट के, आ वही करइहा में धई के ऐसे ताली लिए भाई। आ चूरा रहबे करे, ताली लिए भाई, बासी लिए भाई, सब फटाफट खावा करी है। हाँ, नाहीं त हम तउ जानी बहिनी कि बड़ी मेहनती सहिनमा लागत है, लेकिन बहिनी कउनो मेहनती नाहीं न सहिनमा। अरे मोरी माई रे माई, मोबाइलिया में फोन आइगा। अब देखी तो के फोनवा करत बा, भवानी की जाए, हियाँ कराही चढ़ाए हैं ना सहिना बनाए का, कान के ही मैं आफती फोन कइ दी थी। हाँ बहिनी देखत यहाँ। अरे मोरी माई रे माई, ई तो हमार बूढ़ा फोनवा करे हैं। ला देखी तो का कहती हैं हमार बूढ़ा। Hello, hello. हाँ सासू माँ नमस्ते। अरे का करत यहाँ दुलहिन? अरे सासू माँ, आज हम सहिना बनावती हैं ना, सहिना। हाँ, तो तोहरे सब कहत रहे, कुछ बनाई जनबै नहीं करती। तो भौजी हमार सिखाए बाटे, आज हम सहिना बनावत हैं ना। अच्छा, वीडियो कॉल करा तो सासू माँ, अबे हमें देखाई, देखा कितना बढ़िया सहिना बनावती हैं, हाँ। हाँ, देखा सासू माँ, देखा, या सहिना बनावती हैं, देखा, या कराही मा धरे हैं ना, उबलत बाटे, और एक दाईं उबाली के, या फाँकी फाँकी काटि के, और छानि के धरे हैं ना, और चटनी साथे साथे बना ले हैं ना, तीखी चटनी और मीठी चटनी सब बनाए हैं ना सासू माँ। हाँ, तो जेका जौन पसंद रहे, वही खाए। अरे वाह, हम तउ जानी दुलहिनिया तोरे सहूरै ना हुए, लेकिन तोर भौजी बहुत समझदारी है दुलहिनिया। देखा तोर भौजी सहिना बनावे के बताई दीनी। हाँ तो दुलहिनिया, अरे दुलहिनिया हमरे लालच लागत या। आ जल्दी आवा, यहूँ बनावा, हमरे सब खाई है, नाहीं तो अब तउ सीखी नहीं ली, अब तउ बनाई नहीं ली वो सब चीज। हाँ, हाँ, सासू माँ, अब हम सीख ले हैं ना, अब हम बनाई दियबै। जब्बै कहबू सासू माँ, तब्बै फट से सहिना बनाई दियबै। सहिना बनाए में कउनो मेहनत हइये नाहीं ना। आए, वहरी दाली भिए दिया फट से, वहरी जा झोरा लइके पाता तूर लावा। अब वहरी आवा दाली पीसा झट से, पाता बिछाए के दाली लीप दिया, फिर ओकरे ऊपर पाता बिछावा, फिर दाल लीपा, फिर पाता बिछावा, फिर दाल लीपा, फिर पाता बिछावा, फिर दाल लीपा। आ जानी सासू माँ, आ सहिना तैयार होइ गल, पेट के धरा कराही मा बफी जाए, ओकरे बाद फाँकी फाँकी काटि के, आ तेल डारि के तली डारा, बस बनि गा सहिना। सहिना बनावे मा कवन बहुत देरी लागत है, नाहीं तो, हाँ जानी सासू माँ, हम नाहीं सीखे रहन ना, हमें जानी पड़े कि बहुत, बहुत कठिन बा सहिना का बनवाई, बहुत कठिन बा, लेकिन जानी गया ना, अब बहुत आसान बा सहिना का बनवाई। अरे चली देखी तो हमार बिट्टी कैसे कैसे सहिनवा बनावत है, बताई के हम सरियवा के चली गई रहन है। अरे वाह, बनायो तो बिट्टी बढ़िया चटपटेदार सहिना। देखो भौजी नीक बनावा कि नाहीं, ऐसे बनावा जात है भौजी, ऐसे बताए रही सु। हाँ, हाँ, बिट्टी ऐसे बनात है सहिना, ऐसे न बताए रहन। बिट्टी पास होइ गयू, बिट्टी पास होइ गयू, बिट्टी पास होइ गयू। अब जानी बिट्टी, अब जाबू अब की जब अपने ससुरे मा, अब अपने बूढ़ा बूढ़ा का सहिना बनाई के खवाई देबू बिट्टी, तोहार बूढ़ा बूढ़ा खुश होइ जइहैं। आ देखियो, कहे ना आवा तुम्हें बताई दिए, आ सहूर सीख लिया, बनावे चनावे का सहूर होइ जाए, तब ससुरे मा ठिकाना लागे। ससुरे मा लागी है ना ठिकाना बिना सहूर सुगनी, ससुरे मा लागी है ना ठिकाना बिना सहूर सुगनी। हाँ तो भैया, एक बहिनी और दीदी, देखतिया, हमार नंदी कुछ बनावे का सहूर नाहीं रहा, लेकिन देखा, यक्कै दाईं बताए ना बहिनी दीदी, हमार बिट्टी एकदम सीख लिहिनी सहूर। देखा केतना बढ़िया चटपटेदार सहिना बनाई के धरे यहाँ। अब बहिनी हमरे ना लालच लागत बा, जब वीडियो देखत हुए, वहौ ललचिआइ जाए कि हाँ ही दैया हे, देखा तीती चटनी बनाई देहे हैं, मीठी चटनी बनाई देहे हैं। अरे दैया तीन तो हमहू दई फाँकी खाई लेई थी। हाँ तो भैया, ए बहिनी, ए दीदी, जब वीडियो देखत हुआ, अब बरसात बा, ठंड मौसम बा, ऐसा ही। अब सहिना बना बा बहिनी, अब तीती चटनी बनी बा बहिनी, और मीठी चटनी बनी बा। हाँ तो जेका मन बदले के हुए बहिनी दीदी, हमरे घरे आइ जा। अब बढ़िया ठंड मौसम बा, देखतिया चटनी बनि गवा बाटे, सहिना बनि गवा बा, देखतिया हो करैया में अबहीं धरे हैं। बफात बा, अब उहो तली है। हाँ तो जेका खाए के हुए बहिनी दीदी, सब जनी चली आवा, हमरे घरे चली आवा। अब बढ़िया ठंडा पानी पियाई दिए बहिनी, और चटनी और सहिना खियाई दिए भाई। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, जे वीडियो देखत हुआ, वीडियो का हमरे लाइक करा फटाफट, चैनलवा का फटाफट सब्सक्राइब कर लिया भैया और बहिनी और दीदी। अब वही जो ना लाल लाल घंटी बा, ओका दाबी दाबी करिया कर दिया, ओकरे बाद जय राम जी की, जय राम जी की।